अरे मिले का जाबो, फोन वोन बतुआई लियो। अरे नाही, वे फोन करे रही तब कह रही बहुत दिन होइगा सखी, मिला नाई गवा गा है, चली अउतू मिल लेतेन। यह जान लेउ कि हमार बहुत पक्की सहेली हुए, दोनों जनी सथवे पढ़त लिखत रहे, हमार दोनों जन के बहुत बैठत रहा। ई जान लेउ कि दाँता काटी रोटी रहा हमार दोनों जन के, इतना बैठत रहा। दोनों जनी सथवे पढ़न लिखन, दोनों जन के सथवे में बियाह होइगा। वो अपने घरे चली गई, हम अपने घरे चली आयन। और ढेर दिन होइगा रहा, बातो चीतो नाई भवा, लेकिन हमार उहे पुरनके नंबर चलत रहा, तो लागत है वो मनो सेव करे रही। तो उहे अचानक फोन करिन, कहिन, "सखी, बहुत दिन होइगा, मोह लाग है, चली आओ, मिल भेटाई लिया जाए।" तो का कहा तो झिनकू बप्पा, चली जाई, मिल भेटाई आई। अरे, जब अतना कहते ही तो चली जाओ, मिल भेटाय आओ, वहन का हो, तोहार पुरान सहेली हो बचपन के, अतना तुहा याद करत ही तो चली जाओ, मिल भेटाय आओ, वहन पूछे वाली कौन बात है? अरे झिनकू बप्पा, तू कतना नीक हयो। अरे हम चाहे जहाँ जाए आवे कहित है, तू एक्को बाजी मना नाई करते हो, तुरंते पठाई देत हो कि हाँ जा, तोहर मन है तो चली जाओ, घूम आओ, टहर आओ, या बर बाजार जाए को, कहूँ भी जाए को, तू मना नाई करते हो, कहा तो चला जाओ। और दूसरे के मनसेधू हियाँ है, अरे बांधे रहते बांधे, कहूँ जाए आवे देते ना है। हमार मनसेधू बहुत नीक है। लेकिन तू हमें कभो नाई रोकत टोकत हो, यह तोहार आदत हमें बहुत अच्छा लागत है। अरे मलकिन, हमें तोहरे ऊपर विश्वास है कि जहाँ भी जाबो तू सुरक्षित रहबो, तोहे कुछू ना होई, नीक सुख रहबो। हम तोहरे ऊपर पूरा विश्वास रखित है, यही से तोहे रोकित टोकित नाई है, चाहे जहाँ आवे जाए दीत है। हमें पता है कि तू हमें धोखा ना देबो। जेका नाय अपने मेहरारू के ऊपर विश्वास है, ते नाय जाए देत है। हमें तो तोहरे ऊपर पूरा विश्वास है, यही से हम जाए दीत है। हाँ झिनकू बप्पा, ई तो तू सही कहत हो। देखो मलकिन, अगर तुहें हम बांध के रखी, रोकी टोकी चाहे जहाँ जाए आवे के होए, तो वह तो नाई सही पड़त है। अतना मेहरारू के ऊपर दबाव थोड़े ना करे के चाही कि कहूँ अपने मर्जी से आए जाए ना सके। और वैसे भी कहूँ भी चाहे जहाँ भी जाए आवे के होते, हम भले ना रोकी टोकित है, लेकिन तू हमसे बिना पूछे कहूँ जातो तो नाई हू। एक बात मलकिन आउर है, जेका जवन करे के रहत है, ते तवन करत है, चाहे उन्हें बांध के घर मा रखो, नाहीं चाहे जवन करो, उन्हें जवन करे के रही, जवन वो करिहैं। हाँ झिनकू बप्पा, तू बहुत समझदार हो। भले हमरे घर वाले हमें छोट घर द्वार देख के हमार शादी ब्याह कइ गे, भले तू गरीब हो, ऐसे हमें कौनो फर्क नाहीं पड़त है, लेकिन तू हमसे इतना प्रेम करत हो, हम यही में बहुत खुश हन। हम यही झोपड़ी में अपन दिन बिताए देबै। अरे झिनकू बप्पा, हमरे सखी रे बियाह बहुत बड़े घरे भवा है, तो वही सोचित है कि जाई देखी कौसे वही रहत ही, उनके मनसेधू उन्हें कोनो मानत जानत है कि नाय मानत जानत है। हमार माई बाप भले गरीबे घरे कइ रहा, लेकिन तू हमें खुश तो रखत हो, हम यही में खुश हन। जब हम गरीबे घरे हन अतना खुश रहित है, तो हमार सहेलिया तो बहुत अमीरे घरे ही, जाई देखी ऊ कितना खुश रहत ही। एक बात ई नाई जानती मलकिन कि खुश रहे के लिए इज्जत सम्मान मिले के चाही, प्यार मिले के चाही। गरीबी अमीरी से मनई नाई खुश रहत है, एक बात यहो समझ लियो। मेन बात ई ना जानते हो मलकिन, रिश्ता में यहाँ विश्वास रखे के चाही। जहाँ विश्वास है, हुआँ प्रेम से मनई रहत हैं, वहीं का रिश्ता मजबूत रहत है। और जे फिर विश्वास नाई रखेला, उ रिश्ता समझ लो बहुत कमजोर है। अच्छा मलकिन, तब जात हू तब जाओ ना, ठंडी के दिन हुए, छोट अक्कन दिन हुअत है, अब संझा हो जाई, ठंडी हो जाई, जाओ चली जाओ। और हाँ, जब लेट लपेट हो जाई तो ठंडी में यहाँ भागी भागी आयो नाही, रुक जायो, सुबेरे फिर आराम से चली आयो, जाओ ना, ठंडी लाग जाई तो वहाँ आओ। अब हाँ, तू हमार टेंशन ना लिहो, हम बनाई खाई लेबै। अरे झिनकू बप्पा, तू तो कतना बढ़िया हो। दूसर कोनो मनसेधू होते तो कहते जाओ 1 घंटा रहो, फिर चली आयो लेट लपेट, वहाँ रुके नहीं। लेकिन तू कहत हो कि लेट लपेट हो जाई तो रुक जाओ, तू बहुत बढ़िया हो। ठीक है मलकिन, जाओ, अब लेट लपेट न करो, और स्वेटर उटर पहिर लिहो, साल वाल ओढ़ लिहो, नहीं ठंडी लाग जाई। अरे तुहू झिनकू बप्पा, घाम निकरी आई, अब्बे का साल स्वेटर पहिर ओढ़ लेबे। अच्छा रख लेबे बेगवा म, ठंडी वंडी लागी तो पहिर ओढ़ लेबे और का। बतावा बहिनी, हमार झिनकू बप्पा कतना हमरे ऊपर विश्वास रखत हैं, भरोसा करत हैं। इहे जान ले बहिनी, अपने झिनकू बप्पा के भरोसा हम तूरब नाही। ई हम अपने आप से वादा करित है। जाइत है बहिनी अपने सहेली से मिले, हमार बचपन के सहेली हुए। जाई मिल ली, हाल चाल ले ली, देखी कैसन हई हमार सहेली। हाँ, जान ले बहिनी, हमहू दोनों सहेली एकदम से साथे न साथे रहा जात रहा, साथे न साथे पढ़ाई लिखाई जावा जाए, खाना पानी साथे न साथे खावा जाए, वह हमरे घरे आवे खाना खाए, हम उनके घरे जाए खाना खाए, और चाट चाउमीन सथवा सथवा जावा जाए खाए। ये जान लो कि हमार बहुत पक्की सहेली हुए, हमरे घर बगलिए रहतो रही बहिनी। जाई देखी बहिनी, हमार सहेली अपने घरे कतना खुश रहत ही, कतना खुश नाय। वैसे बहिनी उनके सदिया हुए वाला रहा तो हमसे हमार सहेली बतावत रही कि हमार हस्बैंड जी हमें मोबाइल वोबाइल गिफ्ट करिन। वैसे बहिनी वह अमीर रहे, बड़ा आदमी रहे तो कइ दीन ना मोबाइल वोबाइल गिफ्ट, हमरे झिनकू बप्पा गरीब हैं तो वह कहाँ कइ देते। आई हुई बहिनी, भले हमार मनसेधू हमें कौनो गिफ्ट नाय दियत हैं, लेकिन हम बहुत खुश हैं। गरीब हैं तो ऐसे का हमें बहुत खुश रखत हैं। गयू भुलाई की याद बा रे सखी बचपन के दिनवा, गयू भुलाई की याद बा रे सखी बचपन के दिनवा। खेलत रहू बगिया में खो खो कबड्डी, खेलत रहू बगिया में खो खो कबड्डी। अमवा टिकोरा बिनु बाग हो सखी बचपन के दिनवा, अमवा टिकोरा बिनु बाग हो सखी बचपन के दिनवा। भूलि गयू की बा याद हो सखी बचपन के दिनवा, भूल गयू की बा याद हो सखी बचपन के दिनवा। का दुलहिन, बड़ी फुर्सत में बैठी हयू, काम धंधा सब होई गवा? आई काव काम करी यही ठंडी मइहाँ, अबे करबै करिहें, एक जनी हई नाई। सही कहत है दुलहिन, तू कुछ करा ना करा, खाए लिया करा, बस आराम से बैठी रहा करा। आई, घर झोरी तो करबै करिहें दलिद्दरिनिया क बिटिया। अरे हे अम्मा, तनी अपने पिछवा ताको, आई ही छुलाछन खड़ी ही। अम्मा, हे अम्मा, काव है? कौन फरमाइश लेके आई है? आज हमरे बचपन का सहेली आवत हैं, जनी रही, कुछ अच्छा खाना बनाई रही। कवन सहेली आई हई जवन आवत ही हियाँ पूछे? और तोहार हिम्मत कैसे पड़ा जवन अच्छा खाना बनावे के यहाँ पूछ लिहू? आई सहेली सहेला आवत ही तो आवे दियो, जवन रोज बनत है वही बनी। कवन जरूरी बा नीक खाना बनावे के यहाँ? अरे अम्मा, यही कहत रहन कि पहली बार आवत ही हमार सहेली, तो कुछ नीक नोहर बनाए धरतेन। अरे दादा रे दादा, सहेली नाय, मनो समधी दमाद आवत है, नीक नोहर बनाई ढारे। खीर पूड़ी छनी है, परिया पकौड़ी बनाई है दादा, इनके सहेली आवत ही। संझे में चली जाओ, जवन रोज बनत है, वही बनाई ढारो। जाओ। हाँ अम्मा, लागत बा कि मनो इनके सहेली रोज अपने घरा पनीरे मटर खाती। आ जौन सब खाई है, वह उनहु खाई है। कि जाबो उनके खातिर बरहा व्यंजन बनावे, और करे मिठाई, जुल्फाही, कैसे पूछ के बलाइस ही अपने सहेली कहिया, आय? हमरे घरे कैसे पूछ के बलाइस ही ते? यक्कहु नाई, कलिहे से नाई बताई कि हमार सहेली आवत ही। और केकर फोन आइगा तो लगा कि के बतावत रहा कि तहार सहेली आवत ही। हमसे तो एक्को दाई नाई आई बतावे कि हमार सहेली आवत ही। अरे अम्मा, जिन हमरे लगा फोनवा करी ना कि हम आइत है, तो हम कैसे बतौतन तुहे कलिहे? अरे माई रे माई, अब तुसे जबान लड़ाई है अम्मा। देखत नाही के पटर पटर बोलत ही, अब तुसे जबान लड़ाई है। अरे ये हमसे जबान काहे ना लड़ाई है? अरे जवन सहूर संस्कार सीखे ही वैसे तो रही है। इनके माई दादा यह सिखैबे करिन कि जाए हुआँ सास ससुर से जबान लड़ाए, जेठान से ती, तो यही तो लड़ावत ही हमसे जबान। का वही पूछे कि जाए बनाई ले? अरे वह आलू गोभी धरा है, जाए वह बनाई ले, का पूछत ही? जाओ आलू गोभी की सब्जी और रोटी बनाए धरो, खाए खोए खइहैं, ना खाए खोए ना खइहैं। और ना चाहे निमोना उमोना बनाए ढारो। जाओ अम्मा, तुहू गजब हयू, का कई निमोना बनवाइबो? कहे इनके माई दादा देखाए नाई पड़ते हैं, का जानी का सहेली सहेलक बलावत हैं। हे अम्मा हे, वह का देखाई पड़ते हैं, लागत है नहीं हुए इनके सहेली। ई नहीं हुए का दादा इनका सहेली। ये तो यार ऐसे खुंथा, मोटाई का भैंस वैसे भाई एकदम से हाथी ही हाथी। ये तो या कढ़ैया खाबो करिहैं, इतना मोट हई। अरे अम्मा प्रणाम। खुश रहा। का भा अम्मा, कुछ गंधाए लाग का? हाँ, अबहिन के गंधाए लाग का जानी का। बुरा जिन माने दुलहिन, हम सुबहिये नहाए धोए के बैठित है, और हमरे बगली कोई आए के बैठ जात है तो हमें का जानी का गंधाए लागत है। अच्छा, अच्छा, ठीक है अम्मा, ई बतावा हमार सहेली कहाँ है? उन्हीं से मिले ताई आयन है। देखो, जाड़ा का दिन हुए, अउते आए तो इतना टाइम होइगा। वैसे हमरे झिनकू बप्पा कहिन ही कि अगर लेट लपेट हो जाए तो वहीं रुक जाए, कोनो बात नहीं खे। अरे बाप रे बाप, रहबो करबो का एक आध दिन? अरे अम्मा, इतनी दूर से आयन है, अउते आवत इतना टाइम होइगा। अरे तो ठंडी का दिन हुए, झीन भरे दिन हुआ था। अब आयन है तो एक आध घंटा अपने सहेली से बोलब बतुआब, और ना संझा होई तो चली जाबे, रात संझा हो जाई तो रुक जाबे एक रात, और का। अरे इतना टेम बाटे अबहिन, संझा थोड़े ना हो जाई एक घंटा में। अबहिन बहुत टाइम बाय। बहुत बतुआबो तो एक घंटा बतुआबो, और कतना बतुआबो? अबहिन बहुत टाइम है, अबहिन 3-4 बजत है। अतने टाइम में यहाँ मनई मिलके चला जात है, रुकत उकत कोई नाई है। अबहिन 3-4 बजिन ही, अतने टाइम में यहाँ तो मनई मिलके चला जात है, रुकत उकत नाई है। हाँ अम्मा, वो तो तू बतिया सही कहा थी, लेकिन आधा घंटा हमार सबके कहाँ बतिये खतम होई। अतना दिन के बाद मिलन है तो खूब बतुआबे। वैसे भी जीजू है नाई, दोनों जनी लगे लेटा जाई और रात भर खूब बढ़िया बतियावा जाई तो फिर सवेरे चली जाबे। वैसे कवन दिक्कत बाय? हमरे झिनकू बप्पा कुछ नाय बोलते, चाहे जहाँ हम रुक जाई। मोटका नहीं कहे, आई ही रात भर खूब बतुआई है। अरे जब ना सीखे होई, वह सिखाई दी है, सिखाए भरवाए आई ही। अच्छा ठीक बा, हम बोला दी थे तोरे सहेली से ती, सहेली कहिया मिल भेटाई लियो। दुलहिन, ओ दुलहिन, छोटकी दुलहिन। अरे वाह, हमरे सहेली घर तो बहुत बढ़िया बना बाय, चौकोर बखरी। इतना सुंदर घर है, आंगना आंगना कितना बढ़िया टाइल वाइल लगा है, बड़ी सुंदर है घर वर। जानते कि बियाह हो गवन ठना है, इतना सजावट बजावट है, इतना सुंदर साफ सफाई है। हमें तो पता ही नहीं रहा कि हमरे सहेली घर इतना बड़ा बना है, इतना अमीर है घरे हमरे सहेली के बियाह भा है। छोटकी दुलहिन, ले आप पानी वानी दे दियो, तोहार सखी आई हैं। अरे सखी, आई गयू। और कहा सखी, कैसन हयू? हम तो सखी बढ़िया हईन, आपन सुनावा। अरे सखी, हमहू बढ़िया हन। अब्बे जाए तुहे देख लिहन, तब जाए हमार करियत जुड़ान। बहुत मोह लाग रहा तोहार सखी हम्मे। आहि रे दैया, कतना दिन के बाद मिला गवा गा। आई सखी, पानी वानी वैसी धरा, तुहे देखते घरी मर भूख प्यास सब हेराई गवा। आओ, पहिले अच्छे से गले मिला जाए, और आज तुमसे हम दिल खोल के बतुआब, आज दिन भर बतुआब तुमसे। अरे सखी, अब आई होई तो बतुआए तो हइये है, पहिले बैठो, कुछ पानी धानी पी लियो तो बतुआवा जाई अब्बे। हे अम्मा, मिठइया निकाल दियो ना, चबिया दे दो, हम ही निकाल ले आई। कैसे तुहई चबिया दे दी? छुयो जिन कुछु। जाई थे हम निकाल लेके अइबे, देबे नहीं, बड़ी सहेली वाली बनी हो। अरे सखी, ई बताओ कि तोहरे घरे मर मिठाई ताला के अंदर रहत है? अरे सखी, मिठाई नहीं, मर मिठाई नहीं, नोनो ताला के अंदर रहत है, नोनो। अरे मोरी मैया हो, अरे मोरी बप्पा हो, आजकल के जमाना में यहाँ अतना शासन के करे घरे रहत है सहेली? अरे सखी, तू जानत हू, हियाँ अंजो नाप नाप के मिलत है, तब बनाइत है। अरे मोरी मैया रे बप्पा, जाओ सखी, कैसे तू रहत ही ये घरा मइहाँ? अरे सहेली, अब हम तुसे का बताई, अब तुसे का बताई, का छिपाई? खाली कहे के लिए ई बड़ा घर बाय, अमीर लोग बाय, बाकी नरकौ से बदतर हमार जिंदगी बाय, नरक से बदतर जिंदगी जीत है हम ए घर मा। अब्बे जब 2 दिन तू हियाँ रुकउ सखी, तब जानो कैसन कैसन का का हाल बाय। अरे ई बताओ सखी, जब यही मेरा कतना हालत है तोहार, तब्बो तो तू एको दाई हमरे लगे फोन नाई करियो। और हमार नंबर तो तोरे लगा रहबे करा, इहो तो नाई कि हम दूसर सिम लिहन है या नंबर बदलन है। अरे, अरे सखी, अब हम काव कही, ये लोग हम्मे मोबाइलिए नाई दियत हैं। कहत हैं मोबाइल चलइबो तो कमवा कब करबो, मोबाइल तू ना चलाओ, हम्मे मोबाइल नाई दियत हैं। आ एक जनी हमरे जेठान ही, वही चौबीसों घंटा मोबाइले चलावत रहत ही। घर के सारा काम धंधा सब कुछ हम करित है, आ वह बैठ के सिर्फ मोबाइल चलावत ही। चलो सखी, हमरे घर में तब बतुआवा जाए, हियाँ नाय, नाय कोनो सुन लीहे तो बड़े आफत होइ जाई। चलो सखी, चलो। ई कहाँ गए छोटकी अपना सहेलिया के लेके? कहाँ गए? हम्मे लागत है घर में चली गए। कहाँ गए छोटकी अपने सहेलिया के लेके, मोटकी कहिया, कहाँ गए? हम्मे लागत है अपने रूमो में गए ही। घर के सारा काम धंधा सब कुछ हम करबै, और वह महारानी बनी बैठी रही हैं। हाँ, ऐसे बतावा सहेली, तू कौने जमाना में जियत हो? अतना अंधियार कैसे बर्दाश्त करत हो, आय? बतावा, आज के जमाना में यहाँ नान नान लड़कन के पास मोबाइल रहत है और तोहरे पास मोबाइल नाई है। अतना अंधियार, तब तू कैसे जीजू से बतुआत हो? काव कही सखी, हमार कोई सथवे दिए वाला नाई है तो काव कही। तोहार जीजू दहिदरी पूत, उनहु वैसे बाय। जैसे उनके माई ही, तैसे उनहु है। लगते ना है कि हम उनके मेहरारू होई। जौन उनके माई कहिहैं, बस उतने भर में करिहैं। तब छोड़ दे सखी, जब तोहार यहाँ इज्जत सम्मान नाई है, कोई तोहार केयर नाई करत है, तो कोनो जरूरी बाय कि तू यहाँ देती रहो, छोड़ नाई देती हो? कैसे छोड़ दी सखी, जानत नाई हो। हमार मम्मी पापा कतना दुख मुसीबत सही के तो हमार शादी करिन ही, एक एक पैसा बटोरिन ही तब जाए के पाइन ही, कैसे हम छोड़ दी? जाए दे सखी, ऐसे हमार बीत जाई, ऐसे चला करी जैसे चलत है, कौनो बात नाई है। अरे सखी, ऐसे कैसे बीत जाई? अबहिन तो तोहरे आगे तोहार पूरा जिंदगी परा है, ना लड़के ना बाले, और घर वाले कोई केयर करते ही नाई है, कोई सही से बोले के राजी है ही नाई है, अपन आदमी परिवार नाई मानत जानत है, तो कैसे तोहार बीत जाई? अच्छा सखी, तो अपने मम्मी पापा से काहे नाई बतौती हो कि हमारी ई हालत बाय? अब काव कही सखी तुहसे, मम्मी पापा से तो कहते हम, लेकिन वही लोग कहिहैं अतना अच्छा घर बाय, अतना नीक घरे तोहार शादी ब्याह कई दिहन है, कहिहैं अतना अच्छे घरे साथ शादी ब्याह कई दिहन है, और कोई तोरे साथे कुछ ना करत होई, तू झूठे बोलत हो, इधर के उधर लगावत बझावत हो। हमार सखी कोई विश्वास ही नाई करत है, हम काव करी? एकरे मतलब तू दब के रहत हो, हाँ? आ सखी, जब तुहें दुख कष्ट परत है, तो तू बोला, काहे दब के रहत हो? आ स्कूल में तू पढ़त रही हमरे साथे, तब कतना तेज रही तू, अतना टैलेंटेड रही हो, अब हियाँ आई के एकदम से गूंगी बन गई हो। अरे कुछ बोला, कुछ बोला, नाहीं तो ऐसे रह जाबो। अरे जाए दे सखी, उ सब बात दूसर रहा, बात दूसर है। अच्छा, हियाँ आए बैठ के फुसुर फुसुर करके हमरे पतोहे के बिगाड़त हियो, बिगाड़े जिन। अरे अम्मा, हमार सखी इतना दिन के बाद आई ही, तब बतुआत ही, तो हमें बिगाड़े आई ही। अरे अम्मा, तू शंका जिन करा, खाली हाले चाल लेत रहन, बस कुछ नाहीं बतुआत रहन। हाँ, तो बस खाली हाले चाल लिहो, वहसे ज्यादा कुछ ना किहो, नहीं तो जान लिहो फिर नीक ना होई।